कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला। लोहा, टीना, प्लास्टिक बेच दो। पुरान थरिया, लोटा, भदेली बेच दो। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला। लोहा, टीना, प्लास्टिक बेच दो। अरे छेदी काका, हिये देखा हो, कबाड़ी वाला आइ बा। अरे टूट फूट मोबाइल होए, मोबाइल बेच दिया। आवा हो भैया दादा, कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला। कहो कबाड़ी वाले भैया, का भाव चलता है ऐसा इत कबाड़ वबाड़? अरे बुढ़ऊ दादा, भाव ताव का पूछत हा? लइके आवा, लइ जा, खाए वाला लच्छी लइ लिया, चाहे मुरमुरा लइ लिया। अब कबाड़े कवन भाव और मिलबे करे। अरे कैसे भाव ताव ना मिले, बतावत हा? हमरे चौराहा पे 15-20 रुपया किलो कबाड़ लियत हैं। अरे बुढ़ऊ दादा, तुम तो हमहू से बड़ा कबाड़ी लागत हा, कबाड़े के भाव पता करे रहत हैं। अच्छा बतावा, का बा तोहरे लगा? कौन कबाड़, लोहा लक्कड़ कौनो है? अरे सुखवा, तोरे घरा बा भी कुछ लोहा लक्कड़ पुरान? दौड़ ले आ जा, अब्बे बेच के लच्छी खाए लिया जाए मजे से। अरे छेदी काका, हमरे घरे कहाँ लोहा लक्कड़ बा? तुहूँ जस बात करत है। आ सारे, हम तो कही तोरे घरा होए कुछ कबाड़ सबाड़, तैं तो मारिस पूरा पलनवा ही चौपट कइ दिहिस। अरे बतावा हो बुढ़ऊ दादा, टुटाई फुटाई साइकिल रखे हुआ, कुछ हुए कबाड़ लोहा लक्कड़ लावा बेच दिया, बढ़िया दाम लगाए दिया। साइकिल? अबे सुखवा, साइकिल से याद आवा, बनवरिया के तो साइकिल बा बे एक ठी। अरे तो बनवारी के साइकिल बा तो का उनका पागल कुकुर काटे बा? अपन साइकिलिया कबाड़े में बेच देइहैं। आ सारे सुखवा, तहूँ एकदम बैलरे है। अरे के कहत बा बनवरिया सार बेचे अपन साइकिलिया? अरे सारे, हमरे दिमाग में एक ठी प्लान आइ बा बे। कवन प्लान हो छेदी काका? अबे सुखवा, प्लान ई बा ना, चलो अपने सब कल्ले में बनवरिया के साइकिलिया लइके आवा जाए, बेच दिया जाए कबाड़िया से। और बढ़िया लच्छी और मुरमुरा खाए के मौज मनावा जाए। अरे वाह छेदी काका, तू तो बहुत तगड़ दिमाग लगाया हो। अनेक पर छेदी काका, तू बहुत बड़ा मास्टर माइंड हा। अरे बेटवा, ऐसे ना हमरे मूड़े के बार झरिगा बा कुली। ई सब कलाकारी करे के 80 साल के एक्सपीरियंस बा हमें बेटवा। हाँ, बहुत बड़ा खिलाड़ी है हम। अरे दादा, का मीटिंग करे लाग्या हो दोनों जने? कुछ बेचे वेचे के होए बतावा ना, बगलिया जाई, हम आगे बढ़ी। अरे भैया, बेचे के बा हो, एक ठी साइकिल बा जान्या। रुका रहे बस यहीं 5 मिनट, हाँ, आवत है हमरा सब लइके साइकिलिया। अच्छा, अच्छा, जा भैया, जल्दी लइके आओ जान्या, हमहू लेट होत बा, वहीं पूरा गाँव टहरे के बा। अरे बस 2 मिनट में आई गया ना अब्बे की। कबाड़ी वाला आया, कबाड़ी वाला, लोहा, टीना, प्लास्टिक बेच दो। लगाई के पंखा, लगाई के पंखा, सोबे हो झारी के, बाकी उठबे तुआरे के जा झारी के। अरे भैया, काव करबे करी हो, एतना बिकट देखत हा गर्मी होत बा। कौनी ठाई रहाइस नाय होत बा भैया, एह गर्मी के मारा। घरम वह हाल बा, बहरवा वह हाल बा भाई। हवा पानी सब ससुर बंद भई गा बा एकदम। अरे मोरी माई रे, धात तेरी गर्मी के। एतना बिकट गर्मी भाई हम अपने जिंदगी में कब्भो देखे नाय रहन। जवन गर्मी होत बा भाई, यहमा जवनकन के ई हाल बा त भाई बुढ़वा बुढ़िया का होत होई। यही गर्मी के जाती भैया चार पांच बुढ़वा बुढ़िया हमरे गांव टपक गए। बाकी खुशी की बात तो बा भैया कि तेरही नेवतवा मिली हुआ बा, लेकिन का बताई भैया, ये गर्मी में का नेवता पेवता खाए भाई। जितने के नेवता ना खाए भाई, उतने ज्यादा तो सुई दवाई में पैसा खर्चा हो जात। हाँ यार, ये गर्मी में ससुर पेट ओट ऐसे खराब हो जात, पता ही नहीं चलत। आह, अबहीं घरघराए पंखवा चला भाई, त थोड़ी मजा आए। चल थई दो चार नींद सोब आराम से, ओकरी बाद उठब, फिर देखा जाए काम धंधा। हऊ लागे लागे। आवे बे सुखवा आवे, यह बा बनवरिया के साइकिलिया। हुआ देखवा सार बनवरिया सोत बा पंखा लगाए के। जा झारी के, अरे चोरी जो करबा, चोरी जो करबा, फेंक दियब मारी के, जा झारी के। अरे भागा छेदी काका, बनवरिया सार जागत बा हमरी जान। अबे सारे सुखवा, जागत नाहीं है बनवारी, हमरी जान नींद मा गावत है। चल चल सारे, चल फिर से देखा जाए एकदम। अरे छेदी काका, बनवरिया फुरै हमरी जान जागत बा, पकड़ ले तो सार बहुत मारे। अरे सारे सुखवा, त काहे डेरात हइस? जब तक हम जिंदा हई सारे, तहिका डेराए के चिंता नाहीं करे के बा। चल जवन होए सारे हम देख लियब। वाह, देखत है सारे, बनवरिया सोवत बाटे, ऊ नींद मा गावत रहा। तहीं तो सारे झूठै डरवाइ दिया थे, अपना तो डेराबे करा थे सारे, हमहू के डरवाइ दिया थे। अरे छेदी काका, काव करी हम, अब तोहरी केतना एक्सपीरियंस थोरो बा हमारे। अच्छा चलो, अब देर ना करो, लाई चल बनवरिया के साइकिलिया बेच के और कबाड़िया से लच्छी अच्छी खाइ लिया जाए। हाँ हाँ, चला छेदी काका, चला, साइकिलिया लइके चला जाए। हाँ, उठाओ सुखे बेटवा, उठाओ। ओ, जोर लगा के हाई सा। हाँ छेदी काका, और जोर लगावा हो। हाँ सुखे बेटवा, उठाओ, उठाओ, जोर लगा के। ये छेदी काका, कैसे उठावत हा राजू? तोहरे वरिया हुमसती नाई ना को। अरे सुखे बेटवा, काव करबै करी, अब बूढ़ पुरनिया मनई जनबै करत, देही म जांगर नाय रहि गा बा बेटवा। अरे छेदी काका हो, देखा तोहरे पिछवा हो। अरे का रे सुखवा, हमरे पिछवा सांप गोजर तो नाई ना? अरे नाही छेदी काका, सांप गोजर नाय, वह देखा तोहरे पिछवा पंखा, पंखा। त सारे तही तो हमें डरवाइन देहे। ये छेदी काका, अब साइकिलिया कबाड़ी में बेचे जाता है तो पंखवा तो लोहे का, लाई चला पंखवा बेच दिया जाए। अगर 5 रुपया किलो कबड़वा बिकाए तो बहुत पैसा मिल जाए अपने सबका। अरे सुखे बेटा, बात तो सही एकदम बताया। हमरे साथे रह रह तोरो दिमागवा खुले लाग सारे। अच्छा लाई चल, अब साइकिलिया के साथे साथे ई पंखवा बेच दिया जाए कबाड़िया का। लिया हो कबाड़ी वाले, ये एक ठी साइकिल और पंखा बेचे के बा हमें। अरे बुढ़ऊ दादा, ई तो साइकिलिया और पंखवा बहिन नवई देखात बा हो। ई तो जैसे नीक सूख लागत बा। अरे यार कबाड़ी वाले, चाहे हमरे सब नवा बेची चाहे पुरान बेची, तू लेबा कि ना ई बतावा। अरे भैया, हमें का बा, हम तो लाइन लिया बा, लेकिन एकदम सोच लिया, ई नई नई साइकिल और नवा नवा पंखा बेचत हा। अरे यार कबाड़ी वाले, ज्यादा दिमाग न चाटा हमार, और साइकिलिया पंखवा रखा और पैसवा दिया हमरे सबका। अरे अब तो लाइन लिया हम, लेकिन भैया कबाड़ के रेट मा लियब ई साइकिल और पंखा, ई ना है कि तुमका हम सेकंड हैंड वाला रेट दियब। अरे लावा, जवन हुए तवन दिया। हमें तो लागत बा भैया, इन्हन सारे चोराए वरा केहू साइकिल और पंखा लइके आए हैं बेचे। अब्बे सारे इन्हन इतना हड़बड़ी में हैं। अरे भैया, का हरिया सोचत विचारत हा? अरे बुढ़ऊ दादा, ई साइकिल और पंखा हम 5 रुपया किलो के हिसाब से लियब, इससे ज्यादा ना ले पाउब। अरे लावा भैया, पैसवा दिया हमरे सबका, चाहे जवन भाव हुए। हाँ लाओ भैया, जल्दी पैसवा दिया हो, थोड़ी लच्छिया दे दिया भैया खाए का। हाँ हाँ ठीक बा भैया, पहले तौले ओले तो दिया। अरे मरी माई हो, ई इतना तेज गर्मी कैसे लागै लागी? ओहो, का बताई, इतना बिकट गर्मी यार। पंखवा बंद होइ गया का? ए चुलबुला क माई, अरे पंखवा चालू कइ दे रे। यह देखा, सोत सोत कौआए लागी। अरे सुनत है रे चुलबुला क माई, अरे पंखवा चालू कइ दे रे, कहूँ सील गया बा का तरवा? अरे राम हो, इतना गर्मी में पसीना हुए लाग ससुर, आरामो नाय करे मिलत बा। अरे मटकी, तै का यहाँ खड़ी खड़ी ताकत है? पंखवा के बटनिया दबाव रे, तनी तेज से चले। कौन पंखा? कौन पंखा चालू कइ दी? अरे आपन पंखवा या हियाँ जवन ला। अरे राम हो, हमार पंखवा का होइगा? अबहीं के ही लगाए के सोवत रहन, कवन सार पंखवा उठा लइगा हमार? का कहत हा? पंखवा हियाँ बहरवा निखार के लाए रहे? हाँ रे चुलबुला क माई, यही लगाए के अबहीं हम कहेन थोड़ी के लेट के आराम कइ ली। आ जैसे न हमार थोड़ी आँख लाग ससुर, कौनो हमें जान पंखवा आपन उठाए लइगा। अरे मोरी माई, इतना महंगा पंखा हमार बाबू देहे रहे दहेज में, अबहीं तक कौनो ओमा खराबी नाय भई रही। का जानी कवन हैया काटा भगवती वाला पकड़े, उठा के लेके चला गा। अरे सारे कहाँ के चोर उचक्का इतना अफराद होई गए? बतावा, सारे दिनों में चोरी कइ ले गए सारे पंखवा हमार। अरे बनवरिया, ते पगलाइगा है का? तोर दिमाग चढ़िगा बा? अरे का भवा बाबू, तू काहे आग बबूला भा? अरे का भवा बतावत है, अबहीं नई साइकिल रही और नवा पंखा, ओका कबड़िया के बेच दिहिस। का कबड़िया का? अरे हम नाय बेचे ही बाबू अपन साइकिलिया और पंखा कबाड़ी फबाड़ी का। अरे तब कौन सार अपन साइकिलिया और पंखा ले जा कबड़िया के बेच देहे बा? अबहीं हम रही, हम आवत के देखेन, हम तो कहते तो हमार साइकिलिया पंखवा आपन आए। अरे चला देखी तो बाबू, चला देखी। बारिस कवन बेच देहे बा?